हम तो सोचत रहे सड़ुआइन, अगर मान जा तू बियाहवा के ना, तो दूनो जने घर में रही, बाबू के साथे रात रात उबियाई गया ही हम। तोर बाबू सदियंग मनही? अरे तू मान जा, बाबू के मना लेब, अगर ना मनिहे ना तो गोली मार देब उनका, बुढ़ऊ का। अच्छा। हाँ, हम तो आराम से रहे, कोनो दिक्कत है ना फिर। ठीक बा। ठीक है। राशनो लाई ला भैया। हैं? कवन राशन बे? पेपरो दे दे, है? कवन पेपर बात करता? का हुआ? साइकिल धोवत ही बाबू। भौजी हमसे हँस बोले बतियावे के पड़ी, भौजी हमसे हँस बोले बतियावे के पड़ी, दिलवा देवरो संगे तोहरा लगावे के पड़ी, सढ़ुआइन जीजा संगे दिलवा लगावे के पड़ी। आज तो जाते एकदम मस्त, मजा आ तनी गया। हमके तू बताई दा ना झपड़िया वही का पड़ी। का हो? हाँ बाबू। ई बताओ कि साइकिल किस पहुँची जाती है? ओ बाबू जानता यार, रतिया में बारिश भा रही ही। हाँ। हमके साइकिलिया पोंछ दिन है, पानी जहाँ जहाँ लाग हो ना, मोरचाई गया है। हाँ, चला ठीक है, मान ले तो ठीक करता है। आई केस मार जूता मोजा बढ़िया लहाए कहाँ जाता है? खतो ना है बाबू, जानता तोसी एक बात भुलाए गिरे बताओ कि हमके बाबू हमरे बिगड़ी हैं। उ आज हमार पेपर है, जाते पेपर दे। पेपर दे? हाँ। अरे तो हमसे सबेरे एको दाना बकुरे। हम बाबू खुदे भुलाई गिरे, हमके बाबू हमरे डांटी हैं, ई ताई ना बतावत रहे। चला ठीक है, थोड़ा जल्दी में आया फिर। हाँ बाबू ठीक है, बिल्कुल जल्दी में आऊ। ठीक है, जा। निकल ली नहीं बुढ़वा भाई, मूड़ कब घूम जाए पता नहीं ना। और बे, ए, रुक बे। का बा हो? कहाँ जाता है? कतो ना यार, जाते रहे राशन लावे। कबे राशन तो यार बँट गया यार, 3 दिन पहिले न। अरे यार, जानत ना है ना, हम ना अंगूठा पहिले लगा दे रहे, रखा है, अब उनके खींच ले आवे का कोटेदार। कहो, इतना सज धज के यार तू जाता है राशन लावे? अरे तू एका ना जानबे, अगर सूट बूट में बढ़िया रहबे ना, तो नंबर पहिले लाग जाई। कहो, कहा था यार, हम अलग से निकलवा के धई ली नहीं, और ऊपर से कहा था नंबर लगवा, मतलब पहिले लाइन लाग जी है। अरे हमारे कहे के मतलब ना, जब रसनवा बटत रहन ना, पहिले में जाए कि सबका मौका यार है, अब उनके खींच लाई के आवे का है बस। ठीक है यार, ले चला चलते का होगा थी, हमरो बाकी रहन ना तनी से। कहाँ? अरे यार सुन बे। हमहू के लिया चला ना। कहाँ? रसनवा लावे। अरे नहीं यार, राशन लावे ना जात है बे। तो? रसनवा दरअसल हम बेच ले रहे ना। हाँ। उहे कोटेदार का समझावे जात है कि जौन आटे बाबू हमरे पूछे त बताए दे, उनके अंगूठो ही ना लाग। मतलब घपला करथा तू, हैं? अब का करी यार, करे के पड़त है खर्चा बर्चा भी ना। अच्छा, चला ठीक है। ठीक है, चलते ही हैं। और तू कहाँ हेमू जात रहे? वैसने घूमे टहरे जात रहे बस। चला ठीक है, जा घूम टहर ले। ठीक है, जा ला ले तू। ठीक है। बताए तो का बच्चा। जीजा, एक बात तो है। का हो? तोरे घर के रास्ता इतना खराब है, का बताई? बतिया सही कहत या सड़ुआइन, का करी, प्रधान से कहवा जात, बनवबे ना करते। इतना दूर से हम पैदल आते, हमार गोड़ पिराए लाग। आ, पिराए न लागे, जब हमार पिराए लाग, तोहार न पिराए। जानती है सड़ुआइन? हाँ। बाबू हमरे लड़वैया है प्रधानी। हम तो? सोचत है बाबू के बैठा के अब की हम खुद लड़ ली। अच्छा। अगर जीत जाब ना, तो एका चकरोट पूरा बनवा देब, इंटरलॉकिंग करवा देब। हाँ, एकदम अच्छे से बनवाया। और कब तू चलत या चकरोटे पे, हमका अच्छा थोड़ी लागत है। देखत है जूता में माटी उटी लग जाता है पूरा। का बताई सड़ुआइन, हमार बस चले ना, तोहरे ताई हम हेलीकॉप्टर बुक कर दी, ओहसी लिया आवा करी, लिया जावा करी। तनिक तू ओहकी चली जा, हम एकी साइकिलिया पार कर ली। और आराम से चलू, नहीं गिर जाबू तो साइकिल छोड़ के उठावे के पड़ी तोहका। जान दिया सड़ुआइन, जौन ई चरी ओरी देखात है, तिल उल धान ओन, ई हमार ना बा। तब का बतावत है? हम सोची तोहार आटे। अरे हमार ना भाई, हमरे गाँव वाले का आटे। और हाँ, रही पहिले हमरे पर जौन आटे, हमरे जौन बाबू के बाबा रहने, वो दान में दे देन, कहन जाए ये सब जौन आटे खाए कमाए। अच्छा, मतलब उनके ज्यादा होइ गए रहन। हाँ, हाँ, हम सब खानदानी वही ना, अमीर। हाँ। कहत ही सढ़ुआइन, थक गए होबू न? बहुत थक गई, कब से पैदल आती, थकब ना। हम तो कहते सढ़ुआइन यहीं सोहता लेवा जाए दोनों जने। अब जनते नहीं है, घर जाबू लाइट है ना है हमरे गाँव में। अब हियाँ हवा इतनी बढ़िया लागत है। हम तो कहते सढ़ुआइन, कहा। खात होथू कम का तू? कम नाहीं खाती। तब तीड़ी अस बाटू, अगर खात होतू तो मोटान होतू। खाई थी, लेकिन बताई ना, हमरे खनवा ही ना लागत। अरे, मेहनत ज्यादा पड़त हो, रहे दे, हमरे किहाँ अब काम ना करे। कहते सढ़ुआइन, कहा। जौन ई जमीन देखात है ना, सोचत है हियाँ जौन अटे दो तीन तल्ला घर बनवाई दी। अच्छा। हम तू रहे होए बढ़िया से। हम तू रहबे। अरे, बियाह न करबू का हमसे? नाही, तोसे शादी काहे करब? अरे, कइला हमरे, मतलब, हमसे नीक लड़के का तो पउबू ना, और हम घर दुआर बढ़िया है। काहे कि दुनिया भर में तोहिने एक नीक लड़की है। अरे, उ तो हइये है, जान ले, हम छाँटि डलबू त हमहीं निकलबा एक खे। ओहो, इहे सब होत है हियाँ। अपने बाप से बताइन जात ही पेपर दे, हमसे बताइन जात ही राशन लावे। हियाँ एक लड़की घुमावत है, रुका तो बच्चे बताइत है। अंकल जी। हाँ। 100 रुपया के जुगाड़ कर ले, गलती फिर पाई यही। का बानी? जौन तोहरे बेटौनऊ है ना, हाँ। लड़की घुमावत है। कहाँ? वहीं तिराहवा के लगा रहे ने, हम घास काटत रहे हैं। अरे यार, उ तो कहे जाते पेपर दे हम। अरे, उ तो हमहू जानते ही बताए रहा है। हाँ। हमसे बताए राशन लावे जात ही, लेकिन देखे का कहते, हुआँ खड़ा बतियात हैं। अच्छा, चला देखी तो। रुपयुआ पहले दे। अरे यार भैया, पहले देख ले, पैसा देब हम। चला ठीक है, जुगाड़ करे रहा तू, देबे जरूर। इनका देखब हम, इतना बहाना कइके निकल रहा हो। हम तो सोचत रहे सढ़ुआइन अगर मान जा तू बियाहवा के ना, तो दोनों जने घर में रही, बाबू के साथे रात रात उबियाई गया ही हम। तोर बाबू सदियंग मनही? अरे तू मान जा, बाबू के मना ले, अगर ना मनिहे ना तो गोली मार देब उनका, बुढ़ऊ का। अच्छा। हाँ, हम तो आराम से रहे, कोनो दिक्कत है ना फिर। ठीक बा। ठीक है। राशन लाई ला भैया। हैं? कवन राशन बे? पेपरो दे दे है। कवन पेपर बात करता? सुने राशन, वो पेपर दे गए रहा, फिर हमसे बताया राशन लावे ना। अरे बक बे। का हुआ? साइकिल धोवत ही बाबू, जात यार राशन एक तू। अरे बाबू, देख ले बगल, आरी बगल मनई हन। साले लौंडा हमसे बताइत कि तोहार लौंडा जात है जो ना रसने का, आ हमसे बता के निकरी है पेपर ला, उ पेपर दे। अरे बाबू सुनबे तो यार, मार। हाँ, सुनी तो है, सुनी है, ये करत करत बार पाक ग हमारे। तू पेपर दे गया है? अरे पेपर दे ना करे या नहीं लिया आवे का रहे ही। अ देवी, तू का करतिया हियाँ? हमका लिया आया, अगर हम चली आए। अरे तो कैसे चली आओ तू? अरे इनके दीदी भेजे रही हमका, चटकीला भौजी। चटकीला भौजी भेजे रही? हाँ। तो का साले मन कहा था पास दी गाली है। काट पर सारे। आज बात गलती न करे तय। तो हम मत बौराइए है। इज्जत ये थमा लाई ले है हमारा। तब यार लौंडा बताए, हम जानी ऐसे मजाक करता है। आ तू आज हियाँ नचावत ही है इनका। चल सारे घरे भाग। चला सढ़ुआइन, आओ चली घरे हम तू। चला। फिर साला उल्टा सीधा बोली। अरे का कही और इनका इनके दीदी खिए न छोड़ब। चला सढ़ुआइन। चल। होश में रहो करा तू। अंकल जी, 100 ठे रुपया। तोसी तो यार जीव भी आ गया है हमारे। कहे रहा 100 रुपया दे, जय दाएं गलती बतउबे। गन्ना जनी का कह दे, गलती बताओ तो हम कुल मिला के मरबे, हमारा घरो खाली होइए लागत है। अब कह चुका है, जबान दे दिया, नहीं तो कुछ हो सकत रहा नहीं। चल तैयार, चला। चला।